जब तू रड़ुआ रहत, कहाँ में अचार चाटत का आए है? अरे बाप्पा हो बाप्पा, बाबू बुजरऊ तू इतना चोर रहे, अगर हम जानकार होइत न, उहीं तोहर हम टिन्ना फाड़ देइत। तै सारे कौन ना चिन्हते? अरे अखिया में लाल पियर शोभेला कजरा, गोरिया तू रस लीला करा, लीला करा, तानी से सड़िया ढीला करा, राती में हमसे मिला करा। हमरा जिंदगी एकदम झुरान बाबूरे की नाई कई दिहे हन। हाँ, सोचे रहे नगिनवा से शादी करबै, उहउ कहत रही, "हाँ अजगर तोहसी शादी करबै।" लेकिन बाबू हमरे बीच के बेड़ा बन गयन, कहेन, "बेटवा, तोहका दूसर लड़की मिल जाए।" हाँ, त हमहू कम जिद्दी थोड़ी रहे, शादी करे ना, एक लड़के के बाप बन गए, समझ ले। लेकिन सरवा जब से आई बाटे ने, सरवा चार दुआरे भवा सुबेर नाई, सार मुँह मारे लागे। एकर सारे के चलि जात है, हमार नाई चलत। मान ला हम चार दिन गए केहू के दुआरे, कुछ ऊँच नीच होइ गवत, अब हाँ फँसाए देही केस फौजदारी में, अटका पड़ा रहबै। एसी अच्छा है, आपन दिन भर काटत रहा, रात भर तापत रहा। लकड़िया त कटतई बाटे, ऐसे जिंदगी अउ एक दिन कट जाए। लेकिन एक बात बा, समझ ला, नगीना और अजगर के शादी भवा होत ना, कुछ बात अलगई रहत है। कम से कम कहीं न कहीं कतौ हनीमून मनाइत, कहीं लंदन में मनाइत, कहीं अमेरिका में मनाइत, हाँ, कुछ अलगई बात रहत। लेकिन का करी, कभौ कभौ जब याद आइ जात न, समझ ला, केहू कहे ऊपर साँस चुए, सरवा नीचवा से चुए लागत है। बैटरी के ऐसी बढ़िया याद ही नहीं करबै। का बाबू, काहे फुसकत है? अच्छा, हम समझ गए बाबू, यहाँ बिना फुसकत हन। हमार शादी बियाह के सोचत होबा न बाबू? हाँ, हम सयान होइ गए हई। बैक सारे, हम तोरे शादी के नाय सोचत हई। तोर शादी होए, चाहे तै रड़ुआ ही मर जे। देखत है, हम अपने टेंशने से मरा जात ही। एक नया साल आवत बाटे, एक हमरे माल नाई बाटे। अरे बाबू, बुढ़ाई गया लेकिन हराई नाई भूले। कम से कम ई कभऊ कह देवा करा कि हाँ बेटवा, तोहरे न शादी के बात करत रहे, हमरऊ मना हरियराई जाए। नाहीं, जब पूछब बाबू हमरे शादी के बात करत रहा, बाबू कहे, "हैं ससुर, तोहका कवन आपन लड़की दी?" बताओ, हमार जिंदगी इतना खराब होइ गई बा। कभऊ बाबू सोचबा ना हमरे बारे में, जब देखा तब अपने टाका भिड़ावे में पड़ा रहबा। कहबा कि बाबू सिंगल है, पहले बाबू के जुगाड़ होइ जाए तब तोहार होए कि पहले तोहरा ही कराई दी। करावा बाबू, कौनो दिन ऐसे में लगत रड़ुआ ही मर जाब। अरे तो सारे, इनमें कौन बड़ी बात आहे रे? तोर बाबू तो रड़ुआ मरे वाला है। अच्छा बाबू, जब नाई तब हम तोहरे मुँहे यही सुनित है कि रड़ुआ है, रड़ुआ है। जब तू रड़ुआ रहत, कहाँ में अचार चाटत का आए है? तई सारे जब देखा तब यही बात पूछत है, आज तोका बताइन देत है। हम एक दाईं जात रहे बजारे बड़का झोला लइके, तई सारे देखे सड़की के कुल्ला करत रहे, तबे तोका झोलो में भर के उठाए लिया है। अरे बाप्पा हो बाप्पा, बाबू बुजरऊ तू इतना चोर रहे, अगर हम जानकार होइत न, उहीं तोहर हम टिन्ना फाड़ देइत। अरे ससुरवा, ई टिन्ना का होत है रे? अरे बाबू, जवन तू टिनवा में तेलवा लग नाई लौटा रहे, तोहार उहे फाड़ देइत, तोहार तेलवा नीचे गिर जात, जब से तू तेल बटोरता तबले गांड धोए घरे भाग जाइत। अरे सारे, बढ़िया भवा तई जानदार नाई रहे। जानत है, जौने झोलो में तोका भरे रहे, उही हम आपन अंडा धरे रहे। सारे तई फोड़ देते ना, त हम एकदम बर्बाद हो जाए। समझ ले, हियाँ तक पहुँच ना पाइत। अरे बाबू, तू आपन अंडा झोला में लइके चलत है? तबई त हम जब आए न, 2 साल बाद सियान भए देखे, माई उ अंडा देत रही। तई सारे कौन आ चिन्हते? माई बाबू एक कई देत है। बाबू, तू हमें पागल समझत का? जब हम एक बार भतवा चरवा खात रहे, वही हमार नकिये चुई गई रही। इक्खे मनइया आई नाई रहा, जब अंडो दूठ लेस, ओकर 12 रुपये भा रहा, ओकरे लगे 10 रुपये रहा, माई नाई दे रही दुई अंडा। अरे तो सारे ऐसे बताओ ना रे, का गोल गोल घुमाए देते जलेबी की नाई वही में। अच्छा ले एका काटत रहो, हमार पेट पिराई लाग बाटे, हम आवत है यहाँ। सुबेरवा त गा रहा ना बाबू। कहा तई पेट गड़बड़ है, रतिया के नून भात खियाई दे रहे त का होई? हाँ, तो जब ना सब्जी आत का होए, पैसा रखबा त का करबा? अच्छा, काट, काट, काट। जा जल्दी आया।